केसे पूछे तू केबिलियो कटावत हा? अब पानी भरे हम दूसरे के दुआरे जाबे हम? ठीक है, और केबिल तू जोड़ देहा तू सीधे से। और का तू घूर घूर हमका देखे, लड़की ना देखे का तू? लड़कियां तो बहुत देखी हैं मैडम जी, लेकिन तुम्हारे जैसे तीखी नमकीन आज पहली बार देख रहा हूँ। अरे तीखी नमकीन हो चाहे जैसन हो, केबिल जोड़वाइन देहा तू सीधे से। केबिल काटे आए हैं ये ना। बड़ा बेकार है यार तू एकदम। अरे तो यार जीजा, गेट तो खोलता ही। अरे तो गेट खोला जात यार, आराम से खोला जात, एक बार खोल देहा। अरे तो हमका का पता तू हियाँ ही गेटवे के सहारे लटका बाट्या। जे हमका देखिहैं गाँव वाले का कहिहैं, "ये जेई है ने, ये जेई है ने, ऐसे ना आया बिजली चेक करे।" अरे झरियाइला यार। ई में हम तोका अपने साथे रखत ना रहे, लेकिन तोरे दीदी बहुत हमसे कहीं तबे तोका रखे हम। ये है जीजा, सरकार तोहरे ऊपर डंडा बहुत करे है। ओसे ज्यादा डंडा तो तोहरे दीदी करे हमरे ऊपर। काहे? काहे का? बस उनका पैसा चाहे शॉपिंग के लिए। का यार, ये उल्टा सीधा बोलबे? चला। चला गाँव चेक करा सब। जे जे बिल ना जमे, वो सब कटिया काटा है आज। चला ठीक है। देख्या यार जीजा, बगली से चला। अरे यार, यहीं गाड़ दे यहाँ का। अरे तो आप विभाग वाले तो गाड़े वहाँ। मीटर तो लगा है, लेकिन ये केबिल इधर जाए कि फिर इधर जाए कि फिर इधर गा है यार, कुछ समझ नहीं मिलता ही माजरा हमका। एक काम करा, बुलावा ना जेके घरा। बुलावा। के यहाँ हो? के वहाँ? इधर जेई यहाँ, यहाँ। अरे जेई यहाँ, यहाँ जे केहू निकली आवा घरा से। ओ भैया, कनेक्शन केकरे नाम पे है? कनेक्शन हमारे बाबू के नाम पे है। का नाम है? जोगी वर्मा। अच्छा, ये बतावा। हाँ। ये मीटर वाला केबल कैसे उधर से, उधर से फिर उधर गा है? अरे, तो केबल बहुत बड़ा है, एकदम छते पे लग गई, छते से तो ऊपर लग गया ही। भैया, एक काम कर, हमका चेक कराओ पहले। चेक तो ना होई केबल। काहे? अब काहे का, मीटर लगा है, मीटर चेक करबे, तू जाबे हमार केबल चेक करे छते पे। अरे भैया, हम कहा था ऊपरा लग गया, हमूर छता पे तो हमका चेक करावा ना, हमका चेक करावा जरूरी है। चेक तो ना होई, अगर जे छते पे जाबो तो हम गोड़ हाथ तोड़ दो, बताए देते ही। एक काम करा, तू जा चेक करके आवा ऊपर। ऐसे कैसे घर में चला जाइए? अरे यार जीजा, हमार गोड़ हाथ हमका प्यारा है। कह दिन जीजा हियाँ ना, हियाँ साहेब बोला यार। अच्छा साहेब। पहले सुना जेई साहब, मीटर चेक करा, पहले मीटर चेक करा, समझे? अरे हमका केबिलियो चेक करे का है भैया, चल हमका चेक करावा यार, ऐसे थोड़ी हो यार। घरे में जाता, तैयार रहता है। आहो, केका तैयार करावत हा तू? अरे तो मेहरारू का तैयारी, हमका कतो जाए के है ना। तो अच्छा। कौनो जरूरी है, सामानवा का तैयार रहे? चला चेक करा देती, आवा। देख ले साहब, सब सही जुड़ा है एकदम। मीटर का मेन होइ गया, ये सप्लाई होइ गया। उ जौन तार हुआँ है, ओका लेके आवा, एक्स्ट्रा जौन है तो हियाँ तक लावा। अरे सर, उ जनरेटर तार बाटे, जब कबो लाइट खराब होत तो हम उसे चलाई थी। जनरेटर कहाँ बा? अरे तो मंगाई थी ना। अरे हम चेक कर लेते ही। चेक कर ले, चेक करे का देखा होता? खंभा तक पहुँचता है। पहुँच जाए। कहो। हाँ। काहे, मतलब एसी अलग से जोड़ा था का? अलग से ना जोड़ी साहब, जौन जुड़ा है वह सब जुड़ा है, समझे? ई जनरेटर के कैदा बताई? अरे तो यार, जनरेटर क्या, जनरेटर को तो अंते कनेक्शन ना दे पाया है। अरे जब वायरिंग होत रहा, यहीं ठास निकाल दिए रहे न वायरिंग वाले। सब यार गजब, ये बगली बार जा है, कहत ही फंसाए देत होबे। अरे खंभा हटवाए दे फिर हियाँ से। मीटर नंबर बतावा। 24। 24। 40। 40। 40। आगे? 2100। 25,582 रुपये तोहार बिजली के बिल है। हाँ, तो आया है, जमा हो, जब कबो छूट आए तो। अरे, तो छूटे आया है भाई, भैया। छूट आया है? हाँ। कितना जमा करे के होए? 16,500। हाँ, तो जमा कइ देब। का करे यार, तू पूछते है, वही ना जमा करबे? अब भाई, मेरे पास है ना, समझे, लायक कुरई दी। एक काम करा, तू केबल काटा हो। केबल कैसे कटी है साहब? केबल ना कटे। केबल काटा, बताई कैसे ना कटे? बिल ना जमा करबे तो हम ऊपर जवाब देक रहत, बताओ तो। कहाँ से काटी? अरे वाह, कहो, ऐसे तू केबल कटबे? तो केथा बिना लाई ही का? सही में यार, तू ऐसे हमारे साथ यार एक महीना रह जाबे ना, मरबे हमारे दिमाग को एकदम खोखला कर देबे तू। कौन तोरे दिमाग है? अब मूड ना खराब करा, ठीक है ना? अरे यार, ऐसी केबल कटे भैया? यार जीजा, अब देखा तुहिन कहा यार, केबल काटे बिना कुछ लइ ला यार। अरे केबल काटे बिना भैया पिलास लेके आवा, ऐसी कहे करंट मार देबे यार। देखा जीजा, हम स्टंट उस्टंट ना मार पाउब, बता देते ही। स्टंट मारे ना कहते, करंट मार दे, ऐसी कटबे तो। अच्छा, पिलास गाड़ी में बा। जा लेके आवा। जेई साहब, पहले तो हमारा कनेक्शन ना कटे के चाहिए। अरे शायद बिजली सही देते ना, समझे? हमका 6 बजे नहा के ड्यूटी जाए के रहत है, अब बिजली आओ 8:30 बजे। अरे भैया, बिजली कुछ टाइम टेबल बना, ठीक है? नहीं, नहीं, जब मर्जी का तो 24 घंटा बिजली चाहिए। तो बिल कैसे इतना आई जात फिर, हैं? अरे यार, जब जमा न करबे एको दांत, बिल तो अउबे करे का। हो, एक काम कर, हमारा कनेक्शन एकदम से काट दे, फिर हम बिल ना जमा करब। एक चीज यो जान लगा, हर चीज में मिलावट पाए जात होबे, लेकिन हमारे बिजली में आज तक मिलावट कबो न पाए होबे। जितना बिजली सब किए नहीं तो उतना तोहरो किए दीत है, नहीं कबो छू के देख लिया। जेई साहब, तुहीं छू के देखा है। बिल जमा कर दे भाई, नहीं फिर कनेक्शन कट जाए। जमा कर दे, कनेक्शन माना काटा। कब जमा करबे? अरे समय दे एक आध महीने के ना। चला ठीक है, ना जमा भत का होती ठीक हो ना, ना फिर। ए बिट्टी, बिटिया, बिट्टी रे। का बा बाबू? अरे एक लोटा पानी लेता बिटिया, हियाँ बताओ। ठीक है बाबू। हना ले बाबू, पनिया। का ते बिटिया? हाँ बाबू। गवहिया फोन कहे रहेन हैं। ओ दहिजरू के नाती किथा बारे फोन करे रहेन? अरे बिटिया, मतलब अवैया लिया जाए तोहका। ए बाबू, हम हुआँ जाब ना, ठीक है? हुआँ एक पैसा के हमार इज्जत ना होत है। काहे? अरे बूढ़ा है ना, हम काम धाम करत रही, सोचित जाई लेट जाई, आ इहाँ चक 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 बोलत रही हैं, कहिहैं काम धाम करबे ना कर तू, और अपने बेटो के बताए देइहैं, ओन्हा वही हमका बिगड़त है। अरे तो बिटिया, गुजारा वही हो जहाँ तो है। चार बात सुन के रहा करा। काहे के बात सुनी? जब हमार गलती ना है तो काहे सुनी? अरे तो हमार कहा मतलब छोड़ देबू का हुआँ तू? हाँ, छोड़ देबे। हम कहते हियाँ तो गुजारा ना हो पाए। तो हम मतलब है बाबू, हम ये चली जाई ने। बिटिया देखा, हम भगावत ना है ना। तो हम मतलब ये है बाबू कि हम चली जाई हियाँ से। हमार का मतलब बिटिया ई है, अबहीं मान ले हियाँ रहबू, गाँव देश वाले सुनिहैं, तो कहिहैं, "हे बिटिया के बियाह इतना धूमधाम से केहेन, और जो नाटा आगे उठा नैहरे में है।" गाँव देश ना जानत है कि मारत है हमका, बताई देब हम। अरे गाँव देश हमार का मतलब का करे हमार? का करे? हमको जाबो बना, बस इहे बता देते हैं बाबू। बिटिया तोहरन काटे कटे। का ओमा हम सबे का करबे? हम ना जाब बस। क्या बताई हम, तू अपने ओटा थू। अपने ओटा थू। अरे कुछ हमरो सुना करा। हाँ ठीक है, सुने तही हम चली जाबे, जब हमका मरिया उरिया ना तुहिन देख्या। बिटिया उनका जो नाच नचा देब ना, उनहु का जानी है। अच्छा, देखे है कैसे नाच नचावत है। तू एक जिन सोचू। ठीक है, हम तोहरे कहे चली जात ही, तू हाँ, देखे। हाँ, ठीक है, जा, आराम से रहा आप। ठीक है बाबू, हम जात ही, काहे कि ना माई बोलाए, हम मटर तोड़त रही ही। अच्छा, जा भाग के लेके आओ जल्दी। ठीक है, हम जात ही। और काका, का हाल चाल है? भैया, हाल चाल बढ़िया है। काका, ई सामने वाला घर केका? ई मोतीलाल वर्मा के है। कहाँ मिलिहैं मोतीलाल? हमरे नाव है भैया मोतीलाल। आप सब के हैं भैया, चिन्हत ना हम। हमरे जीजा हैं। तो हियाँ आया इंट्रोडक्शन करावे हमारे, हम तोहार जीजा ही। आया ना? अरे यार, वो पूछा था, पहचान देना, मतलब हम बिजली विभाग से आए, हम जेई ही। अच्छा साहेब। उ लावा, कनेक्शन नंबर कितना बता सकत हैं? भैया, कनेक्शन नंबर ना पता है, मोबाइल नंबर पता है। तो मोबाइल नंबर हम का करबे यार? मोबाइल नंबर ऐड है? होत है ये मोबाइल में। अरे मोबाइल में ना है। हाँ। अरे तोहरे बिजली के काउंटवा में ऐड है। देखा भैया, पढ़े लिखे ना, होत है ये ओहमा। अच्छा। यार का बताई। हाँ। अच्छा ये बताओ, ये जौन बिजली कनेक्शन है, केकरे नाम पे है? हमरे नाम है। मोतीलाल वर्मा के नाम से है? हाँ, हाँ। एक मिनट रुको। मोतीलाल वर्मा, सनाम जोखू। हाँ, हाँ। काका, तोहार यार बिल बहुत मजे के बकाया है। भैया, होए है ये। 44,320 रुपया है। अच्छा, हाँ, सही कहता साहब, नहीं लड़के आ रहे हैं तो एकदम जमा कह रहे हैं। ये सब कब जमा हो जौन यहाँ 44,000? जमा कर देब साहब, जल्द दिन में। अरे, कब जमा कर देबे काका, हमहू के ऊपर जवाब देक होत है। चला ठीक है, हेरब ढूंढब, वो अबकी महीना में जमा करवा देब थोड़ बहुत। एका बिल तुरंत जमा करा, भाई छूटो आया, ठीक है ना? नहीं काका, कनेक्शन तोहार काट दीन जे, जौन का साफ है। अच्छा, कितना बताओ था? आय? बिल कितना है भाई इकट्ठा से? 44,320 रुपया है। 44,320 रुपया। हाँ। मान ला जमा कर दे तो कितना छूट मिले? तोका एमे कम से कम मिले 24, और कितना होए हो? 44 में माइनस करे। अरे, अब पढ़े लिखे होई त हम तोहरी खान होई। सही है, तू एकदम बेकार है। 24,320 रुपया जमा करे के होई तोका काका। अच्छा। हाँ। भैया, छूट तो खैर ठीक है। 20,000 तोहार छूट मिले। 20,000 छूट? हाँ। का बताई, लड़किया फोनो सोन ना, तो भाई फोन कर दिए। एक काम करा हो। मंगवा ले। तू लड़किया के फोन वोन करत रहा। अच्छा। हाँ, तब तक हम काका हियाँ का अपन काम करते हैं, ठीक है? चलो ठीक है, करें। हाँ, जा केबल काटा हो। ए साहेब। हाँ। अरे केबलिया ना काटा हे भैया। अरे भैया, भैया कुछ ना हियाँ। हियाँ देखत है बिल बकाए बकाए सब चलाया जाता है। साहेब, एक लोटा पानी कहाँ पाउब हम? अरे तो एक लोटा का करी यार, बतावा हम का करी? इतना बिल बकाया तू जमा ना करता है, हम का करी बतावा? तोहरे सब वजह से का होती, हमरो सैलरी रुकी पड़ी है। अरे साहब, हम इकट्ठा ही दे दी, का बताई, एक महीना तक गम खा जाते हैं बस। इकट्ठे का लखा था, 5 लाख हो गया तो जमा करी, मतलब 44,320 रुपया जमा नहीं कर पावा था, कहा था इकट्ठा हम जमा कर देबे। जीजा। का बा? कहा तो खंभवा बहुत ऊंच है, कैसे चढ़ी? एक काम कर, खंभो तो नीचे धसा दे, नीचे पानी डाल के तो। एका तो हम ना कर पाऊ। तो का करे आया सथवा हमरे, घास छीले आया है? अरे तो सीढ़ी उड़ी की व्यवस्था करा। अरे क्यों घर से ले ले यार, चला। बाबू, तू हियाँ का करता है? बिटिया, का बताई, बिल बकाया रहन है और लाइनमैन आए हैं, कनेक्शन में काट देता है। बाबू, काहे तू टेंशन लेता है? ऐसे कैसे काट देंगे, जाते देखा है। अरे काट्या गुरु। अरे काट दी नहीं। हाँ तो काट दे तो खड़वा गिरावा ओका। ए, केबिल नीचे गिरे ना चाहिए, ठीक है? ये अद्धा लाइन मारे तू नीचे गिर जाबे। और तू बतावा, कैसी पूछे तू केबिलियो कटावत है? अब पानी भरे हम दूसरे दुआरे जाबे हम, ठीक है? और केबिल तू जोड़ देहा तू सीधे से। और का तू घूर घूर हमका देखे, लड़की ना देखे का तू? लड़कियां तो बहुत देखी हैं मैडम जी, लेकिन तुम्हारे जैसे तीखी नमकीन आज पहली बार देख रहा हूँ। अरे तीखी नमकीन हो चाहे जैसन हो, केबिल जोड़वाइन देहा तू सीधे से। केबिल काटे आए हैं ये न। का करी बतावा जल्दी। अरे जोड़ा और का करबे? कैसे पूर चढ़े बेते हुआ? आय? तुहिन तो कहा हा। अरे केबल जोड़। चुपचाप केबिल जोड़ा तू। आए हैं काटे केबिल ऐसे हैं। अरे सनसना क्यों रही हो मैडम, जुड़वात रहे केबल आपकी। हाँ जुड़वावा, ये पहले सोच ले होता तो आवक न पड़त हमका। कौन सी चक्की की आटा खाती हैं मैडम आप? तोसी मतलब, चाहे जोने चक्की का आटा खात रही हम। जोड़ दे, जोड़ दे केबल। हाँ, जोड़ दीन। साहेब, ई कौन माजरा आटा? एक बार लाइन कटवावत है, एक बार जोड़वावत है। सारे नहीं के देखत है मैडम जी कितना परेशान है। हाँ, मैडम जी जौन परेशान यहाँ है ये यहाँ, मैडम जी के देख के ना जीजा तू परेशान है। फालतू ना बोला, हम बता देता ही। मैडम जी आप टेंशन न ले, अगर आप कही हैं तो आप घरे ट्रांसफार्मर हम बैठवा देब, कै केवी बैठवाई? साहब, तोसे हाथ जोड़त ही, तू हमार कुछ जिन करा, हमार ये कनेक्शन जोड़ दे, बहुत बड़ी बात है। मैडम जी, हम कब आपके कनेक्शन काटे चाहे है? हम तो कनेक्शन जोड़ित है, चाहे बिजली कनेक्शन हो, चाहे प्यार कनेक्शन हो। लेकिन ई सारा समझत ना है, जाए लगा एक सीढ़ी चढ़िए के अधिक खंभा पे, ई तो कनेक्शन काटे में ई तेज है। ये समझत होता ना, तू अउते ना काटे। नहीं, आज के बाद ना अइहैं अब। अब अगर कबो अउबो करिहैं ना, तो चेक करे अइहैं तार ओर फॉल्ट ना होइ गया है आपके। मैडम जी, आप ना समझत या, हमरे ऊपर बहुत दबाव रहत है, लेकिन आज दबाव कुछ हल्का होइ गया है, अब दबाव ना रहे। हाँ, चला घरा, दबाव तेज होइए। जोड़ा मैडम जी कनेक्शन ना? अरे जोड़ दीन ही हम। हाँ, कटेक ना चाहिए। नहीं मैडम, टेंशन ना ले, दबाए टुल्लू चलावा खूब, खेत सींचा। अब हम चलत ही। हाँ, हमहू चलत ही। का बा, का लखत है? का लखत है? कुछ ना लखत है। कहाँ चली? चला, अब आगे देखा जाए। चला। बुलावा। हम काहे बोलाई? काहे ना बोलउबे? अधिकारी आप हैं ना? हम अधिकारी है तो कितने मिनट तोका रखे ही? हम तार काट सकित बस। के हुआ घर में? अरे जे के हुआ घर में, हियाँ आवा। हाँ, बतावा। ई बतावा, घर कनेक्शन केकरे नाम पे है? गयादीन वर्मा। गयादीन, रसीद है? नाही। गयादीन वर्मा सन ऑफ? आवादीन वर्मा। ई बतावा, 33,520 रुपया तोहार बकाया बिल है, कब जमा होए? अरे जमा हो जाए, तनिक घर में दिक्कत रही, से बिना ना जमा कर पाए है। तो हमरो सबको दिक्कत है, जा हो केबल काटा भैया। केबल काटे जात बाटे, मगर मट्टी के तेल पहुँचाए दे हमरे घरे। तब मट्टी के तेल हम कहाँ पहुँचा दी? मिट्टी के तेल तो बंद होइ गया है अब। हाँ, तो हम दीने के थस जलउबे, लाइटो काट देबे और दीनो ना जले, हमरे घरे का अन्हियारा रहे का? अरे तो हम एक जिम्मेदार ना ले, ठीक है? तू सब बिले ना जमा करबे तो का करब हम? सरकार हमको आदेश दे या केबल काटा या तो। हाँ, तो कहा तो ही जमा कर देब, कुछ दिन टाइम लागे, बस जमा कर देब। टाइम है मेरे से। तू यार केबल काटे का, तू का ये मूली लटके बैठा है? अरे हमार मतलब है यार, सोच समझ ला, समझे का कि ना? का सोच समझ ली? अरे काटे के है कि ना, ना, वो चढ़वा देबे, बाद में फिर का बा जोड़ दे। हम कहते ही रहा था, जब जोड़े खोबे करे, कटौबे ना करा। अरे यार, ये सब बिल ना जमा करिए भैया, केबल काट देता तो पता चले यार, इनके सब बिल के महत्व। हाँ, ला प्लस वाला जा काट दे। तो का यार, सारे नहीं कि हम गलत है कि गलती करे हम। हमका ड्राइवरी पर रखे रहा, समझता है कि नहीं? अरे तब तो कहे हम इहो खटब कावत ही, पैसो हमका डबल चाही। हाँ, जहाँ काटी दे हुआँ कटाई न देबे, उल्टा सीधा करे रहबे। अरे चुप बे, हर जगह के बात हियाँ कुल ना बतावा कर। मैडम जी, बिल कब जमा बतावा ई? हम कहते हैं 2-4 महीने में जमा कर देब हम। 2-4 महीना? मतलब अउ लखत ये इकट्ठा होइ जाए बिल तब जमा करी? अरे कुछ स्थिति सही होइ जाए हमरे घरे तब तो जमा करब, का हुआँ घर दुआर बेच के जमा कर दी का? मतलब खाए पी मोटात जात है, घर पक्का बा, लहरात है, अबे और स्थिति सही करवाई है तू अपन। तो निगाह हमरे घरन पे चला गा, आ? देखाई के दुई तल्ला घर। चला यार, मेहरारू से बात करे बेकार है भाई, छोड़ा। कनेक्शन आगे गा है, एक काम करो, लड़के बुलाओ तो। ओए, यहाँ आवा। घरे में तुल्लू है? का बे, एकदम है पगला का तय? घरे में कहाँ उल्लू रहे? उल्लू तो पेड़े पे रहत है। अरे यार, बहिर वही रहे का सर? हमहू को लागत। अबे, बिजली कनेक्शन है? हाँ, हमरे बिजली के इंडक्शन बाटे, ले आई दिखाई। हट, अरे पगल घंटी का पूछत है यार। अरे बिजली अधिकारी हैं जेई। अच्छा। हाँ, तो कनेक्शन केकरे नाम पे है? बाबू के। कहाँ बाटे न आए? दिहाड़ी करे गा हाँ। बिला के जमा करे? वो नहीं जमा करिए, का हम जमा करब? तो बुलावा उनका। काहे खोलाई? अबे सारे बुलावे कहाँ तहाँ? अरे काहे के बुलाई, हमार बिजली के बिल जमा है। अच्छा, जमा है बिजली के बिल? हाँ। बे यार, हमहू तेज बोलता है यार, चला यार, इन्हें हम खुदे पगला जाब।